आओ जीजा, हुआँ का करता है? बर्तन माजता है? अरे, सड़ुआइन आई गऊ। मिले बरे नाही। अरे, आवत रहे, यहाँ नहीं तोरे दीदी टोक का दी। दीदी, बर्तन मजवावत हो जीजा से? ज्यादा उछला पुछला जिन, समझा, कुछ होए वाला नहीं बा तोहार। बेरोजगारी ससुरी इतना मार है, इतना मार है, साले कुछ समझे में नहीं आवत। सबेरे के बिना खाए पिए गए, ना दिहाड़ी लाग, ना कुछ साले के। हैं, ले। का हो भौजी? हाँ, का भा? जान ले, आज के दिन खराब है, सही बतावत है। ऐसी बढ़िया बासी तिबासी देत रहो, खाए के चला गए। अच्छा। साले, दोपहर सबेरे गा, ना कहूँ पूछिस कामे खातिर ना कुछ, पूरा दोपहर बीत गया, जान ले। तो तसला लेके जाबे त केहू पूछे? अब का, अब हुआँ चौराहे पे जात ही लेबराना करे, त तसला लेके ना जाब का, हुआँ बुलेट लेके जाब, गाड़ी घोड़ा? बता दे होते त हवाई जहाज मंगा ली तोहरे खातिर। अब वही निहाद है कि हवाई जहाज करबू, समसो साइकिल नहीं लीन होती है, बताओ क्या? ये बताओ, कुछ खाना पीना बनाया है कि ना है? लाग गया बहुत जोर से भूख भौजी, जानती है, सबेरे खाए ना जानला, बहुत पछताई लागत है हमरे। खाना तो आज हम ना बनाए ही। का लखत है? हंसा ना, हंसा ना भौजी। ये पेट में सार चूहा काटत है। साले के काम नहीं मिला। चला दे, दे, जोन हो, नून सोख रोटी खाई ली, जानती है। दिन खराब है। साग सब्जी आवा है नहीं, का बनाई? साग नहीं है, का बताई अब हम? पैसा वैसा दे हैं भैया कि ना? अच्छा जा सब्जिया ले आवा, बना दी त खाए ला। भौजी हो, हाँ। साइकिल चलावे जानला ताव नहीं है, शरीर एकदम हमारे पस्त होई है, जानता है। हालत डाउन है, हम सब्जी उब्जी हम जाए ना पबलावे, जानती है। अब जोन हो चला दे दे खाली चुमार के और सो जी तान के आराम से, ठंडी के सीजन है। कुछ बनाए नहीं दे का तोका खाए का? वैसे हमार थोड़ा तबीयत खराब रहा ने, ई बरे और नहीं बनाए, ना खिचड़ी डाल दे होए। कहत रहे रिश्ता आवन हम तयन करा दे, तू अबे ताई एक ठी देवरान आवत बनाए खवाउते तोहका। हमहू वैसे साथे झुरा दे, तू झुराबू। तो कहत ही, चला जाते हमरे बहिनिया के लिए आया होता तबो आन के। कब जाए का है? कब जाए का है? हाय होय देखा, सड़ुआइनी के नाम सुने न तो दन से कब चले का है, कब जाए का है, तू रहे दान चली जावे। नहीं, नहीं, तो भौजी हो, मैं भौजाई हो, तू कष्ट ना कर, हम चला देवरे खोते हुए। अरे भौजी कहाँ जाबू तू रास्ता बिरास्ता में, वहीं जानती है, मेहरारू जाती हो जानती है, बहन लियाए कबू जानती है, समय जो खराब है, हम चला जाते हैं ना, हमरे रहते हुए तो कष्ट कहेगा ना। ओका बरे तो दन से, हम चले डटी ले लेबे हम ना। जाते हैं, तुरंत जाबे भाई। हाँ, तो जा लिया आवा, तुम्हें लिया आवा। अब बस साइकिल धरी, बस गाड़ी उठाई, तनी धोए ली। हाँ, जा। समझे? भैया के बता दिया। ठीक है, बता दे। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ठंडी में भैया हम बेशक न नहावे, लेकिन गाड़ी नहवाए के ले जाब ससुरारी। 10 साल बाद मौका आवत है, अब ना तो जाब, कब जाबे? हम ना चमकी बेशक, लेकिन गाड़ी जरूर चमके। ये बार एक ससुरारी गाड़ी है, भैया सढ़ुआइन आने जात है ना। कबो आज तक एमा गाड़ी भाथो नहीं लगाया, आज कैसे सूरज पूरब से पश्चिम उगिया है हो? असल में भैया ना, भाभी तबीयत खराब है, कहीं जाता है उनका अपने हमरे सिस्टर के लिया होता। हम आऊ गए काम उमा है नहीं भैया, जाई लिया है यार, बियाह है गा ही जानता है, सब दिन तू आराम करे, हम चला जी भैया, का कष्ट दी, इतना दूर जाएंगे बेचारे, खड़त रहत ने यार। अरे ससुरारी बरे तो हलबुलाए के गाड़ी ओड़ी याद धोए लागे, कबो एमा पोछा मारे, हैं? अरे हमहू के जाए दिया करा ना, का दई अपने सब हर दाई जाबे। भाई जाए देबे, ससुरार हमार, मेहरारू हमार, जाबे तू ससुरारी, भाग यहाँ। भाग। आँख जिन देखाया हमका। सारे ससुरारी बरे हलबुलान है। हाँ सढ़ुआइन, हाँ सढ़ुआइन, मारे यहाँ दिमाग खराब कर दे। नोखे का सढ़ुआइन पाई यहाँ साले के दिमाग खराब कर दे हैं। ऐसे बढ़िया बियाह कर दे, हम तोरे संग चक्कर रहबे ना करी। ऐसे इतना लागत है साले के उल्टा ना बोलो हमें भैया। बरबरात काहे हो? ओए। का बाटे? बरबरात काहे है? का बतिया है? हमसे ना पूछा, फलाने से पूछा। फलाने से का पूछी? का कहेन है? कहा था जिन जाया ने, हमरे सढ़ुआइनी का, हम जाबे। अच्छा, अरे, कहा थे, कहा थे, हमहू जाए दे ना। हाँ, ई बार तोका कहे जा, चला जा। का हुआ? का बतिया? हैं? तोहिन कुछ कहे होबा। कहे का, ससुरारी बरे लबलबान आ जाए बरे। इनका बहुत नीक सहूर है। तोहार कितना नीक सहूर है? अरे हमार सहूर सही है। इनका बराती में गए रहेन, देखे इनका सहूर। बचाए ना होई तो तीन चार जूता खातेन। का करे हम, वो नहीं पहले लाइन मारत रहे हमका। आ तुहूँ बारात लइके गए रहे, तोहरा सहूर देखे जौन हुआँ लाइन मारत रहे। अरे बराती में थोड़ बहुत इधर उधर होइन जात है, इनका भेज दी, अब की लाठी मार खाए तो। हाँ, देखा ससुरार हम आया, हम जाब लिया आया भाई। नहीं रे, तू जरूर चला जाए, टटुरा टाया तो तू लिया जा, हमारा तो नैहर, हम जात ही, हम जा सकी थे। तू कतौ जिन जा, घरे रहा। जाते लिया आओ सड़ुआइन का, खाना पीना बनाए, खियाए, आराम से का करे के है। अच्छा, तो इही के भेज दा, इहे चला जा लाई दे। भौजी, मेरे छुट्टी करे यार, हम कहे चला जाता ही, लिया आओ भाई। बहुत तू छुट्टी करे है। तोका शोभा ना दे। इनसे नीक तो ललैया है। अगर भैया ललई जाइए तो हमहू जाबे, बता देता ही। ललई अकेला भेजबे। कहाँ जाए के बात होत या हो? ना, आ गए। कहाँ जाए के बात होती है, बताओ भैया? का हुआ? कहाँ जाए बे, बताओ? का हुआ? सढ़ुआइन आने जाए के रहन हमका, रोकत हाँ। अरे हम छोटवा रही पत हमारे अड्डा जाए के, हम जाबे। अबे साइकिल गिरा देबे कन्हू, गाड़ी घोड़ा टूट टाट गई ससुर, ढंग से साइकिल नहीं चला पाते, गाड़ी चलावे जाई हैं। अरे तो का भाई यार, तू गाड़ी जाबे तो हम तेल लागे, हम साइकिलिया से ले आए भाई। अरे जाए दे यार, देखा हम छोटवा रही, तोरो अब बियाह होए वाला है, तहार सबके। हम कहते ही भैया के पता है, भैया सढ़ुआइन हम जाबा ने, हमार सढ़ुआइन ससुर तू जा, जा जाने, ये तरह बात आटे। तू सुबह काहे की चाहिनिया के हमरे जाबे तो मैं जाब ललई, जान ले। अब केहू न जाए, दूनो जने में समाइन जाए। रात में की चाहे हम देख ली। अरे हमका लिया चल, हम छोटवा रही, हमको जानते हैं। तू ना जाबे ललई, हम जाबे। कहा तो झगड़ा जिन करे ना, हम चला जाए। हम जाबे यार भैया। हम कहा तो झगड़ा करत जिन जा ना भाई, दू दू तमाचा तीनों जने के मारब हम। कहा तो हम जाब तो हम जाबे, केहू ना जाए हमरे सिवा, बता देता ही समसोर। जब हम जाब, हमार ससुरारी है, हम जाब। हम जाबे। ललई के भौजी देख ले। ये ना जइहें हमेशा। ललैया तहिन जा, जा, इनका से लड़े दे, जा। जात ही हो, हाँ? ना है, तोका नहीं जाए का है। अरे यार, जा, जा। तोका नहीं जाए का, बता देते ललई। हट जा, जाबे सढ़ुआइन हम आने जा, बता दे, सढ़ुआइन हम आने जाबे। ललई जाने रह तू, हट जा। लड़ ला दो जने बताया। सढ़ुआइन, भैया क्या, उनसी बातचीत हमारा हाथ। ललई। हाँ, लखा ता छोड़ावा है ना, ललई ना, मुरा जाइए, सढ़ुआइन के चक्कर में ना अपने। इनका समझा ले, इनका समझा ले। चुप रहो। हाँ, तो हम जाब तो हम जाब। ठीक जाए। दोनों मिला जाए। छुट्टी है, हम कर रही, हम जाबे। दोनों जने जाए। चला, 20 किलोमीटर रास्ता है, 10 किलोमीटर लिया गया है, 10 किलोमीटर हम। जैसे तो आज दू जने के मन का है। चला। झगड़ा कर लिए तहाँ। अब तू तो लखत रह जाए क्या? अरे, हमार हाथ पद बनत है। छज्जे दिन से बड़ा हाथ पद बनवा तू। जा, काम हो। निकल ली आराम से भैया सढ़ुआइन। अब भाई साहब ललइयो पछुआ ले। कहाँ हो? ये बराती जाता है यार। हम तो सिर्फ बराती नहीं जाते, तो आज सिर्फ बारात जाती है। ई का पहले रे, सेहरा हो रहा है? अरे यार, हम का काटे सढ़ुआइनिया हो, तो वहीं का लेब का, वैसे सजिए कर लेब। पीछा ना छोड़बे ससुर तू हमारे। चला यार, का बहुत बताओ। अब भाई कही तो कि बोझा ले, अब ठीक चला उठावे का, लावे का, ससुर ना चलबे तैयार होके। अरे यार, तेल हम डला रहे बहुत आया। तेल डलाए रहा, तेल डलाए रहा। सढ़ुआ में पिछुआ लेबे, चल। ये घर ही है अबे? हाँ, हाँ, ये है। तो हम बियाहे के अब हमका पता नहीं कौन घर है। अरे यार, ये आटे यार। हम बताओ कैसे याद करते हैं, जानता है? यहाँ ये गजहर लाग रहा था हरदम ना, ये बेर कहते हैं। और क्या? यार चिन्हिए हमका तो ना हो। काहे ना चिन्हिए यार, बता, बता। आओ चला। एका धाई देते हैं। चल बेटा। अरे रहा दे यार, काम तो जुगाड़े सेट हो जाए। जुगाड़ सेट करे हुआ। सही लागत है ना? जानता है, बहुत नीक नहीं लागत है, बहुत बतावत है। बहाना अरे, बोला जी। अम्मा। हाँ भैया। के आ भैया? अम्मा। के आ? कहाँ गए हैं यार, क्यों? पता नहीं कहाँ, अम्मा? क्या बोलत हैं। हाँ भैया, के आ? हम चीन्हत ना, ना के आ? हाँ? अरे हम? हाँ। अरे नमस्ते। खुश रहा, खुश रहा। उ लल्लू भाई, गुल्लू भैया। अब भैया हम तोका चिन्हते ना, कितना दिन होइ गया हम देखे ना ना। ई ललैया यार, इतना बड़ा रहन बियाहवा में, हम इतना बड़ा रहे, भैया सदिया में आवा रहे, ढेर दिन अब बहुत मशक्कत करे के बाद तो आवा ही। तो का चीन्ही, इतना बड़ बड़ लड़किया कहाँ का चीन्ही, अब बड़वार हो तो चिन्हबो करी थे। अरे अब तो बाढ़ के ढेर दिन बाद आते हैं। हाँ। ई ललैया यार, जो पता खिचड़िया खाए बैठा ना, सुसु के मारे रहा। अच्छे। पानी पानी कह दे रहा पतरिया के नीचे। चुप रहा यार, फालतू कान के। अब लड़कइया के बात क्या आप शर्मात हैं? और इनका देखे रहे, बहुना अनके रहे, अब का देखी, अब तब से अउबे ना भएन कबो। अरे और का हाल चाल सब बढ़िया है अम्मा। हाँ। कहा दे, भाभी की तबीयत खराब है, वो मोना के भेजे रहन, कहें जा लिया यार, तनी खाना पीना की दिक्कत यह है। हाँ। हाँ, तो हम कहे भेज दे तू, वही बरे अब आवा। ढूंढी तिलवा बंद रहा, ना हम पठवइया ना ही रहे। ना ही अबे हम खाबे ना। हाँ, खाना पीना खाए लिया, तो होए विदाई उदाई। नहीं, खाबे ना, खाए पी के आवा ही। हम तो कहते विदा के दे तू, तो लिया के जाई, तो भाई नहीं, तबीयत खराब है, संझा खानो ना पउबे। और का? कम कम संझा वाला बना दे हैं। कहाँ, हाँ? अरे, वही घर में बाटेन सब, वही घर में, हाँ, ढूंढी तिलवा पाना जात रहन, हम सब हियाँ ही, वो सब घर में बाटे। तो चला फिर जाते हैं। चला, ठीक है। तू बात करे, हम आवत हैं, यहाँ देखे जरा। का हो? का बाटे? मारा भी जवन कंटा धर जाबे, लपर लपर कर दे। आओ, चला साथे। केहू है? के हटे? ये चिन्हत नहीं है। कौन हो? अरे हम हैं, हम गुल्लू। कौन गुल्लू? लल्लू भाई गुल्लू, ललई। कौन गुल्लू भाई ललई? वैसे रिश्ते में जीजा लागता है सबके। जीजा? कौन जीजा? अरे बतावा नहीं, मारो जाबे यार। अरे दीदी। बताओ नहीं, हमें उठाई। ना, ये ऐसे हमका ना उठा पाए, वो भी इतना। तोका नाही, ये उठाओ, बात करते हैं। जल्दी बताओ, के बोलता? अरे दीदी, कैसे आवे तोहरे, हम उनके देवर रही हमसे भी। कैसे मान ली उनके देवर है? शकल देखा, मिला था जीजा से? बिल्कुल ना मिलता है जीजा से। जीजा हमरे इतना नीक सुख। रुका, बात करा देते हैं। बात कराओ दीदी से। हेलो, अरे भाभी, कौन बहिनी है? तो आई पहचानती नहीं है हमका तो। ई बरे कहे थे आने जब भेजा करा, हमका भेजा करा, चीन पहचान बना रहा है। ला बात करा इनसे। हेलो, हाँ दीदी, अच्छा आपके देवर हैं? हमको पता नहीं था। ठीक है, आ रहे हैं। ये लो। पहचानो? हाँ, अरे, हमारे सबके कुछ खातिरदारी का तो झाड़ू रखा। आओ, चलो, हम भी चलें। चलिए अंदर हो। हाँ, आओ। हम आई हो? हाँ, मार, मार पे थप्पड़, पीछे वहीं रहा। अरे यार, बता दो, फालतू जिन बोला, हट, यार, हट, हर जगह यार, अन्नवादी करा था। बात है, हम हमका बोला दे, तू कहीं जाता अंदर। का हम बना बोला का? दोनों जने के बुलाया आवा। दोनों जने बोला। आवा। ठीक है। आवा, आवा। चला जाए, चला जाए जी। आया जी, दीदी के देवर बहुत बोलबे। और तू कहाँ बाटे? तू आवा। तू बहुत बोला था, हैं? ये इतना दीदी के देवर है तो ऐसे बोलबे? चला जाए, जा हम दीदी फोन लगा बता दे। इतना तो यार भौजी हमरे नहीं मारती यार, मजाक। अरे मजाक करत रहे थोड़ा इतना। तू ऐसे मजाक करा जात है? अरे चला गलती हुई, चला। नहीं, नहीं, हम ना जाब, बता दे। तो का कहे हमें साथे जिन जा यार। तू वो जिन बोले। गलती तो है जाते सर, पनौती है तू। ये सड़ुआइन चला तो। नाही, सड़ुआइन ना जाएंगे, जा। जा, चला जा। तो तुम मिला, कहाँ, कहाँ? जा, चला जा दोनों जने। सड़ुआइन चला तो। नाही। बार बार अंदरवा कहीं पर आवत। का तू ना जा सकता, हम ना सही बताता है। सड़ुआइन चला तू। नाही, हम ना जाबे। हम सड़ुआइन ले। हट जा, मूड जिन खराब कर, हम लिया जा। हम जाबे ना करब। सड़ुआइन हमारे साथ चल। हट जा, हम बता देता ही हम। ए अम्मा, देख ले इनका दोनों जने का। हट जा, हट जा, हाँ, छोड़ दे, बता देता ही हम। सड़ुआइन चला तू हमारे साथ। हम ना जाबे। बैठबू कि हम नहीं? दीदी, हम बता देबे, ए अम्मा। अम्मा दीदी, अम्मा। हम दीदी बता, हम उन्हों तो ले ले, हम नहीं जाबे। वो दुष्ट है। बैठो, नहीं, बैठो, मैं बैठो, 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 बताइए। मैं नहीं बैठूंगी। जा रही हूँ। बैठो नहीं, चुपचाप नहीं मारेंगे नहीं, बैठो। हम दीदी को बता देंगे। झाड़ू से मारी नहीं आते, अभी जबरदस्ती लेकर चलेंगे, अभी हमको जानती नहीं हो। चलो, हम भी बताते हैं। बैठी रहा, बहुत जिद्दी आदमी है तू, जनतू ना बे हमका। चला, हम जाइत है। कहाँ गई दीदी? दीदी से हम मिलते हैं। लाइलिन कि नहीं? चलो। लाने गए थे कि किडनैप करने गए थे? कहाँ गई दीदी? दीदी, कहाँ पर हो? उनको लाने के लिए भेजे थे कि किडनैप करने के लिए? हाँ भैया, लावे त ग रहन, का भा? मेरे को उठा के लेके आए हैं जबरदस्ती। मारे हो तू एक आध तमाचा? और एक को तो उधर ही छोड़ दिए। भले है छोड़ दो, भगवती गाड़ इनका ना। जबरदस्ती उठा के लेके आ गए मुझे। अरे इतना जीव बिया रे, हियाँ तो खपड़िया हमारे नासे कह रहा थे ना, नहू गए परेशान के रहे। वहाँ भी गए, बोल रहे थे, मम्मी से भी नहीं मिलने दिए। अच्छा। ये पकड़ो तो गटइया दाब दे हो तू। हाथ पकड़ लिए थे। दो तीन तमाचे से। आप कैसे झेलती हो उन लोग को, इतने बदतमीज है। का झेले थे, खोपड़ी में मरे ऐसे ऐसे नाचत रहत हैं उन्हन। तो तबीयत ठीक है? हाँ, ठीक है। आप कैसी हो? ठीक है यार, देख। जीजा कहाँ गए? जीजा तोरे नहीं का तो कमात होइहैं। कहाँ गए जीजा? जीजा नहीं दिखाई दे रहे हैं। सुना दुलहिन हमार, तोहर बहिन रंगदार, हमरे दिलवा के मनसा पुराई दे तू, अपना बहिन से बियहवा कराई दे तू। कहाँ गया हो? सुनत हा? अरे, सढ़ुआइन आई हो, घटा भाई कसम। का बताई? हाँ, ये। हट रहा तो। आओ जीजा, हुआँ का करता है? बर्तन माजता है? अरे, सढ़ुआइन आई हो। मिले बरे नाही। अरे, आवत रहे, यहाँ नहीं तोरे दीदी टोक का दी। दीदी, बर्तन मजवावत हो जीजा से? ज्यादा उछला कुछला जिन, समझा, कुछ होए वाला नहीं बा तोहार। अरे, कैसे ना होए? और जीजा भले यहाँ? एकदम बढ़िया है। मजा आवत है? और का? बड़ा कुछ ज्यादा ही सुनाई ला जी। जीजा है दीदी, तू तो और है। तू तो फालतू बोलू जिन। तू बोला जिन ना तो गटइये तो। तोहरा बोली सुन के हमार जान ला एकदम शांत रहता जीजा। अरे तोरे दीदी। हाँ। दीदी तू हो शांत रहता, ठीक है? जीजा से मिल ले। और जीजा? एकदम बढ़िया। बर्तन हो कैसे माजे? अरे बर्तन ना, उ तो ऐसे अगर रहे हाथ धोवे। अच्छा, ठीक है। और? एकदम बढ़िया है। बढ़िया। तोरे हाथे खाना खाए बहुत चला खवाए दी। हाँ? चला खवाए दी। अब तो खवाबे करबू। यार खड़ा। अभी खड़ा रहा। तू काहे जरतिया है? तो हमार बहिन के जरे ना, तू ही पगली माया है, मरे रहा। अच्छा जे तब भैया, बहुत बेकार रहता है भैया। कुछ उल्टा सीधा तो ना करी? बहुत उल्टा सीधा करी, हमको किडनैप करके लेके आया है। ललैया आवे दे सारे का। एक के तो वहीं छोड़ के आई। यही बरे भेजत ना रहे हो का? और तू जौन छिनारा करता हो। अरे, अब हम का करत ही? ये तो जी सढ़ुआइन। अरे, जानत यह सढ़ुआइन आवत ही, आधी घरवाली होत ही, जनतू ना? देवरा होत है ना, आधा घर वाला होत है ना, ना जानते? ए, सारे न एकदम लिहाड़ा हाँ, तोका का मालूम है? चला जीजा, छोड़ा, तू आओ हमसे बतला। और का, चलो। आओ, चला। आओ जा तू चला। काम वाम करा। जा, जा, तू काम वाम कर, जीजा। आओ, चलो बाबा। हाँ, जना हूँ, हम जात ही। आवा। आ चली बताई दे, जौन हमका छोड़ के चला है, इतना दूर पैदल आवत है। भैया हो, ए भैया, सुनत हा? का भला भाई? हमका इतना दूर से छोड़ दिया ना, इतना दूर पैदल आवत है। अरे जिन रो भैया, का हुआ? हमका छोड़ दिया, पैदल आवत है इतना दूर से। का बा ललई? कुछ ना, हमका अकेले छोड़ के चला है। के? अनुजुआ? अनुजुआ। त भगवती गाड़ू का और का करिहे? यही बरे कहत रहे इन्हन का इकट्ठा जिन भेजा करा। रोवा जिन, अब की तू मामा खिया अकेल जाया। तोका कहत रहे इहू के गाड़ी दिला देना, तब तो नहीं सुने हैं। उ भैया सड़वनिया तनी बोला मिली, हुआँ ना मिली। बोलावे का, आइ गए हैं। जाए भैया घुमा लाई, कहते ही। अब जाबे घुमावे तू? अरे जाए मेला वाला घुमाए। जा, बहुत लात खाया, जाए, जाए घुमाए। अब कहत गए तो जा। बहुत मार खाया हमरे हाथ से। अच्छा। झाड़ू से। कहा मोहना काहे से नहीं है? अरे यहाँ आया, कुछ घरे देखें, बहाल करेंगे, वहाँ घूमे जाएंगे। आवा चली जा हम। देखे, बचा के जाया। अरे, गाँव के लड़के हरामी हैं ना। हाँ, ठीक, ठीक है। जुग जमाना खराब चलता है भाई। जा, हमहू जात रही थे। कहाँ? कहाँ अब जाब, खेती बाड़ी हमहू देखे, और का वहीं कहाँ? हमहू चला पीछे, चला। और जीजा मारे लाग तो नहीं? अरे नाही लाग, तोहरे मारे लागे बतावत ये है। खेतवा तो दुपट्टो के तोहरे पकड़े? अरे उनका माटी लाग जाए, ना पकड़े रहे। खेतवा के? ये अपना आटा तोहरे में बोए रहे, हमका ये बोए रहे? हमका ये सीजन में वो, ये अपना पहले बो दे है। तू जिन कष्ट करा, हम तोहर के देत ही ना, ले पकड़ा। बस, तोरी खूब जीजा ठीक है। ले। अब आप और दिखावत है। अरे घेर्रा था पकड़ ली, चला। तो बहुत ख्याल रखत है। अरे ख्याल न रखा तो, अच्छा ये बतावा, जमत ही ना है? अरे एकदम हीरो लागत है तू तो। अरे हम अबकी आर्मी के फार्म भरे ना, वो हो जाए, लेकिन तनी छोट पड़ गई। छोट पड़ गया? हाँ। ठीक तो है यार। का रे? का बे? गद्दार आदमी। का भा? रुक जा, पहले रुक जा, पहले बात समझा। बताओ सड़ुआइन, हम लिया गया, तू काहे घुमा? पहले बताओ, हमका हुआँ छोड़ के सब ना आ रहा है। ये हुआँ रिक्स। हाँ, तो झगड़ा के तो रुक जा। हट, हट जा, हट, हट जा, कहाँ? अब हट जा। तू मूड खराब कर दिया, मूड खराब कर दिया। अरे, हम तो ना उठा पाऊबा। आर्मी की तैयारी करते हैं सड़ुआइन। रोडे चाहे दोनों जने चला घुमा लावा, झगड़ा ना करा। चला दोनों जने लेके। रोडे धक्का हम सही किया होता, ये लिया घुमावता खेते खेते। चला दोनों जने। तू यार जा यार, ना यार, तार साथ बियाह वाली है, हट जा, मूड जिन खराब करा। सड़ुआइन हमरे साथ। हट जा। दोनों जने चला, झगड़ा ना करा। ना, ये ना चाहिए। झगड़ा ना करा। हट जा, हट जा, कहा सही। अरे दोनों जने लेके चला, चला ना।